या बाबूजी, बाबूजी, कैसी है तबीयत तोहार अब? बेटवा, तबीयत तो हमार जवन है तवन है बाय, तवन ठीक ही नहीं है। ये बेटवा, ऐ सीना पर दर्द होती है, पता नहीं काहे का। ये भैया। बाबूजी, परेशान ना हुआ, हम जात ही तुरंत डॉक्टर के दवाई लइके आवत ही। हाँ भैया, जा हमरे बाबू के ताईं दवाई लइके आवा। ए भैया, जल्दी जा। बहिनी सरोज, बाबू का ख्याल रखियो, अपनी भौजी कह दिया कुछ ना खवावा दिए। जाइत है हम डॉक्टर के दवाई जल्दी से लइके आवत ही। अच्छा? ठीक है भैया, तब तक हम बाबू का ख्याल रखब, जल्दी से दवाई लइके आया। सरोज बहिनी, हम जात ही दवाई लइके आवत ही। बाबूजी, चिंता ना करा, तू ठीक होइ जाबा। ए बिटिया, एक पतोह बेटवा तो हमें घूम के लखत नाई ना। का जानी कि उनका सिखाए देहे बा, कवन पट्टी पढ़ाए उठा बाटे वे। भगवान एक बेटवा पतोह तो हमें लायक दइन देहे बाटे हमार सेवा करे का। ये बिटिया, भगवान ऐसे सबका बेटा पतोह दिए, जैसे हमार बेटा पतोह हमार सेवा करत बाय, वैसे सबका बेटा पतोह सबका सेवा करे। छोटका बेटवा के छोटका पतोह के बेटवा केहू के न दिए भगवान, चाहे सारी जिंदगी बिना लड़का के रहे। इतना मरत ही, खटिया परा ही, लेकिन कहियो झूठहूँ ना पूछिए, पूछ लिए। बाबूजी, बाबूजी, उठा, तनिका खा लिया दुई कवर। अरे बहू, कैसे खा ली? तरे के सांस तरे होती है, ऊपर के सांस ऊपर होती है, बहुत जोर सीना पर दर्द होती है। अब लागत है बचब ना, हमार तो बचब मुश्किल है बहू। ए बाबू, तू काहे हिम्मत हारत बाट्या? हिम्मत ना हारा बाबूजी। अब गा है तोरी ता दवाई लेके आवत हैं के भैया, बिट्टी के। आ दवाई खा लेबा कि जन आराम आई जे, तो लेके जा तुम्हें डॉक्टर के देखाऊ। देखा ता बिट्टी रुआवे लागी, हाफत तो ये सन पात गई। आ रुआवा ना या बाबूजी। हे भौजी, देखा ना हमार बाबू कैसे होई जात बाटे। हे भौजी, हमार बाबू ठीक होइहैं कि नहीं? माई तो बचपन में छोड़ के चली गई। हे भौजी, लागत बा हमार बाबू हमका छोड़ के चला जइहैं। अब हम केकरे सहारे जीबा भौजी? हम बाबू बिना रह ना पाउबे भौजी। बचपन से हमार बाबू हमका सिए पाल के इतना बड़ा के बाटे। या पतोहिया, अब हमार कौनो सहारा न केहू बच्चा, अब हमार बच्चा का सहारा नहीं ना। सबही आपन ख्याल रखियो, अब बिट्टी का ख्याल रखियो, आपन सिर जा संभारा जा घर दुआर। अब हम लागत है बचब ना, हमारे आखिरी टाइम में आ गया बाय। ए बाबूजी, तू ई का कहत हा? अब हम और रोवे लागब, हाँ? देखत हा बेटी रोवती है, तू हमारा जीव घबड़ुआ दिया था। बाबूजी, तुहे कुछ हुआ या ना, हम कुछ ना हुआ दिया बाबूजी। हम तोहार दवाई करवाउब, चाहे जितना रुपया लागे बाबूजी, तू टेंशन ना लिया बाबूजी। या बाबूजी, ले खाना लाइए, दुई कवर लाओ खवा दी। अब दवाई लेके आत हैं इनके भैया, दवाई खा ले, आराम हो जाए बाबूजी। अरे बहू, अरे बहू, खाना ना खवाओ हमका। अब लागत है हमार परान निकर जाए बहू। अब हम जियब ना, अब हम जियब ना। या बेटी, आपन ख्याल रखो बच्चा। या बाबू, उठा तो दवाई ले आवा ही। ले दवाई खा लिया तो अब आराम आ जाए तुरंत ही। ए बेटा, ए बेटा, दवाई बहुत देर कर दिया बच्चा। ए भैया, अब दवाई ववाई ना खवावा, अब हमें जाए दिया, अब हम जाए दिया, अब हमार जान ना बची, अब लागत है हमार जीव निकल जाए। ए भैया, अरे राम हो। अब कहा था बाबूजी, ऐसा कैसा तू हमका सबका छोड़ के चला जाबा? तोरे बिगर हम सब कैसे रहबे? हाँ बाबूजी, तू छोड़ के हमका सबका नहीं जा सकते, हमें जाए ना दिया बाबूजी। जानता है बाबूजी, लिया दवाई खा उठा बताई। ए बाबूजी। हे जी, देखा ना बाबूजी का मुँह कैसे होई जाता है, देखा ना मुँह टेढ़ होई गया बाबूजी के। हे बाबू, बाबू, हमका काहे ना लखत हा, हमसे काहे ना बोलत हा? हे बाबू। हाँ, ओ बिटिया, हाँ, अब हम तोहार बाबू ना हुई बच्ची। हाँ, अब तोहार बाबू, तोहार भैया भौजी नहीं है, इन्हीं का बाबू समझा, इन्हीं का माई। ये पतोहिया, हमारी बिटिया का कबो तकलीफ ना दिहू, हमारी बिटिया का, अपनी बिटिया की नाहीं मानू बच्ची, हमार पतोहिया। ए बाबूजी, तू काहे ऐस कहत हा? तू हमका सबका छोड़ के नहीं जा सकते बाबूजी, हम ना जाए अरे नहीं दुलहिन, अब हम बचब ना बच्चा, अब हम ना बचबे। ये बेटवा, अगर हम मर जाबे तो ओका ससुर का लहास हमार ना छुए द्या। ये बेटवा, अपना लइया टंगिया के बहा आया, लेकिन ओका ससुर हत्यारवा का छुए ना द्या हमार लहास कबो। ये बाबू, बाबू, ये बाबू, काहे ना बोलत हा बाबू? का भवा बाबू? एक बैगे काहे बोला बंद कर देहा? ये बाबू, बाबू, तू काहे ना बोलत हा बाबू? तुहे का होइगा बाबू? ये भौजी, हमार बाबू ना बोलत हा भौजी, हमरे बाबू का का होइगा भौजी? हे भौजी, हमरे बाबू का बोलावा भौजी। हे भैया, बाबू ना बोलत है। हे भैया, बोलावा भैया बाबू का। ए बाबू, बाबू हो, बाबू, तू हमें सबका छोड़ के नाहीं जा सकते बाबू। हम तोहार दवाइया कराउब बाबू, बोला बाबू, हे बाबू। ये जी, अब बाबू यह दुनिया में नाई ना, बाबू छोड़ के अपने सबका चला गए। अरे मोरे बाबू, अरे मोरे बपई, कहाँ तू हमका छोड़ के चला गया, कौने लोकवा का? अरे हमार बाबू हो, अरे बाबू हो, तुहू छोड़ के हमका चला गया बाबू। हम मतलब नाने न छोड़ दिही, लेकिन ये बाबू तुहू छोड़ के हमका जात बाट्या। कहाँ गयो बाबू? काहे नाय बोलता है ये बाबू? अरे ये बाबू, अरे बपई हो, अरे बाबू बोलाओ, अरे ये बाबू, हम तोहार दवाइया कराउब बाबू। एक हफ्ता बाद। तो खतम होइगे, कामो क्रिया होइगा, सब होइगा, सब काहे से मिल गए फुर्सत। अब अपने मन से कहि दी कि चला चली, अब हियाँ से डोल चली। यही जान लिया, सबेरे से यही में छटपट, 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 छटपट करत करत थकी जाई थी। घरे बहिरे खाना बनाओ, बर्तन मांजा, चूल्हा सैता, कपड़ा लत्ता धो, छांटा, दुआर बहार, हमार तो एम पोजीशन ढील होई जात सारा दिन। जनी हमरे जेठान बाटी, उनका कामे नाय जनात है, काव करे के बा, काव नाय करे के बा। डोल जाबे तो वही लागे नीक सूख करिहैं, है नाही तो। चाहे बनइहैं खइहैं, चाहे भूखन मरिहैं, का हुआ ही हम देखै आउब, हम देखै ना आउब। देखा छोटकू, तुहैं यही ताईं बलाएने कि अम्मा खतम होइ गई, बबुआ एक हफ्ता होइगा खतम भई, अम्मा तो पहिले न खतम भई रही। तो तू तो सब दिन परदेसे में रहत हो, गाँव का तौर तरीका तुहैं पता नाहीं ना, तो हम कहेन तनिका बलाए के समझाए दी तुहका। का समझुआइया है भैया, का समझउबा? मैं कहत ही ना छोटकू कि हम बाबू खतम भए एक हफ्ता होइगा। अब घरे बूढ़ पुरनिया बुजुर्ग मा केहू ना रहिगा बाय, ना घरे के देखैया रहिगा, ना घरे के सम्हरुआइया केहू रहिगा। अब हम बचन, अब तोहार भौजी अकेल बची, और तू दुई जने बाट्या। तो यस कुछ करा छोटकू कि अब घर दुआर सम्हारा, जानता है? अब केहू देखे वाला ना है ना हमें तुहें, हमें तुहें अब अपना अपना देखे के परे। भैया, तो तू का कहा चाहत हो? हम हियाँ गाँव में रही, हम गाँव में देखा भैया रह ना पाउब। हम आपन हुआँ बिजनेस के है, या आपन बिजनेस छोड़ के गाँव में ना रह पाउब। जानता है भैया, हम शहर में रही थी, हम शहरे में रहब। ए छोटकऊ, अरे तो शहर में रहत है, तो रहा, तू का केहू रोकत है भैया? छोटकी का छोड़ दिया, घर ही रहे। दू जनी और नहीं, मुँह गलारो तो रहबे। हम और छोटकी रहबे, अपन घर दुआर देखब। आ ता भैया खेती बाड़ी सम्हरिहैं। आ तू जाए अपन परदेस में कमा, कवन दिक्कत है? बिट्टी के अपन नाव लिखा दिया, पढ़े लिखे जइहैं। अच्छा, तो जेठान रानी हमरे केतनी होशियारी में बाटी। लेकिन ये जेठानी जी, ई तोहार होशियारी ना चले, जौने चतुराई से बाटू तू। अब भौजी, ई का कहत यहाँ? हमार मेहरारू गाँव में ना रहे, जानती है कि नाय? हम गाँव में छोड़ के हम इनका जाब ना परदेस। जानत या हुआँ रोटी दाना का हमें दिक्कत परती है। आ जौन है, ऐसे हम जौन है हम लइके जाब आपन मेहरारू। हई, जानती है कि नाहीं? देखा छोटकू, हमार बात समझे कोशिश करा। जानता है छोटकू, सब दिन परदेसे में ना तोहार बीते, गाँव में रहब सीखा, खेती बारी करब सीखा। हम कहिया तक खेती बारी करब, बतावा? जी, कुछु न बोला छोटकऊ का। चला अब हम छोटकऊ से बात कइ लीत है। का बतला लिया, का बतलाबू? है कहत ही छोटकऊ ना कि जैसे अब तू दू परानी ना रहबा घरा, परदेसवा में रहबा, चला कौनो बात नाहीं ना, जा रहा परदेस में रहेगा तनी खुशी बात हो, लेकिन कुछ घरे का याददाश्त कइ लिया करा, यहू आरी के देख लिया करा, घर में काव खंगत है, काव बढ़त है, काव चुका बाय, काव ना चुका बाय, काव है, कुछ यहू आरी मदद कइ दिया करा छोटकऊ, अतना कमात धमात बाट्या। ये घर में थुअर खर्चा बाय, खेती आय, बारी आय, दुनिया रुपया तो खेती बारी में लाग जाती है, तो कहाँ से पैसा बचे तोरे भैया के लगे? बतावा, आ साल का 12 मास तू तो कमाबे करत है, तो खेती बारी करे तो पैसा कौड़ी रहे जाबत भले रहे किंचा, किंचा एनहु के सुपास होई जाए। या भौजी, एक बात ना जनतू, का हुआ कोरवा कतिकवा में जौन चौरा धनवा गोहुआ हुअत है, क्या खात है वका? तू ही कुल घरे तो का खात है बाई पारत है, हम तो अउबो ना करित खाए, तो खात हा, लियत हा सब तू दुई जने, और जौन है रुपया हम दी खेती बारी करे का, बतावा का कर डारत जौन गल्लावा मिलत है, वह गल्लावा बेच के खेती बारी बोआवा जोतावा। अच्छा, अबहीं इनके मजा हम बुझेन। इनके कहे के मतलब बा कि आधी रुपया तू दिए, आधी हम तो लगौबे करबे। तो ये जानती है कि हम ही होशियारी, तो हम इनसे ज्यादा होशियारी है। चला ठीक है, देब तो है आधी रुपया। ए दीदी, फिर तोहार कहे के का मतलब बा कि हम दू परानी जौन है आपन खर्चा उठाई और घरहू के पैसा कौड़ी दी? कुछ करत ही, हम बिट्टी का लेहे जात ही अपने साथे। शहर के पढ़ाई कुछ औरिन रहत है, वहीं लइ जा पढ़ाउब लिखाउब, और जौन है पढ़ाई लिखाई के कौनो नौकरी चाकरी देवाई देबे। जानती है दीदी, और अपन घर दुआर खेती बारी अपन तुहू भैया देखा सब कुछ ठिकाने से। ए हो, सही ना कहत ही, बिट्टी के लेहे ना चला जाए, ले चला जाए अपन हुआँ, नाव लिखा दीन जाए, बिट्टी पढ़िए, और अपने सबई जाना ड्यूटी करा जाए, कवन दिक्कत ये है? हाँ, हाँ, काहे नहीं? या भौजी, या भैया, बिट्टी का तैयार कर दिया, लेहे जाई, हमार कहा मानत हो। ठीक है या भैया, जब तू ऐसन कहत है, तो जैसे हमरे लगे ऐसा तोहरे लगे। ले जा बिट्टी का, मुला या भैया, बिट्टी का हमरे कौनो चीज के दुख तकलीफ ना हुए के चाही, नहीं तो का जान ले हमसे बुरा इंसान कहूँ पउबा ना। जाया ठिकाने से राख्या बिट्टी का हमरे, हम अपने घरे बढ़िया से राखी थी। एक महतारी बाप के तना प्यार दुलार करी थी, जानता है? हाँ, हाँ, भौजी, काहे नहीं, हम ठिकानन से राखब बिट्टी का। ए बिट्टी, सरुआज, ए बच्ची। हाँ भाभी, आयन, रुका। आवा भाभी, गोहरायु का हमका? बिट्टी, इहे कहत ही ना कि तोहार छोटके भैया, तोहार छोटकी भौजी तोका लइके जाबे हैं बम्बई अपने साथे। और जा तनिका हुआँ नीक के दिमाग लगा के पढ़ियो लिखियो कि जौने तुहे बढ़िया से आवे लागे। का कहतिया भाभी? सही में? हमार छोटके भैया, हमार छोटकी भौजी हमका अपने साथे लइके चलती हैं? ठीक है, फिर हम तो जात है भौजी शहर घूमे टहरे। हाँ बिट्टी, बम्बई में एक से एक कॉलेज है, हुआँ का पढ़ाई कुछ और ही है। जाबू पढ़ लेबू ना एक दाई, तो तोहार जिंदगी सुधर जाए बच्ची। जा चली जा अपने भौजी के साथे। हाँ या बिट्टी, जा कपड़ा उपड़ा पैक कर लिया, तैयार हुआ, आओ चली। ठीक है या भौजी, हम चलते ही कपड़ा उपड़ा अपन सब पैक कर लिया बे, तो फिर हम चलते ही बम्बई। या बड़की भौजी, हम जात ही भौजी के साथे, छोटकी भौजी के साथे बम्बई। आपन ख्याल रखियो आए भौजी। हाँ बिट्टी, हम आपन ख्याल रखब। ए छोटकी, मुला एक बात इहो जान लियो कि बिट्टी का कौनो दुख परेशानी हुए के ना चाही, नहीं तो अगर हम जानेन कि बिट्टी कौनो परेशानी में बाटी, तो जान लियो कि हमसे बुरा केहू होए ना। काहे से कि अम्मा हमका सौंप के गए बाटी, बबुआ हमें सौंप के गए हैं। हम यक्का सुनी ना कि बिट्टी के परेशानी कौनो भय, चाहे हम खाब चाहे ना खाब, लेकिन हम बिट्टी के कौनो परेशानी हुए ना दीत है हियाँ। जाने रहू, ठिकाने से राखियो। तू टेंशन ना लिया, ठीक है, बिट्टी का कौनो दुख परेशानी होबे ना करे। हम बहुत शौक से राखब, नाम लिखा देब, पढ़े लिखे जइहें, अपन ये पढ़ाई करिहें, हम अपन घर के काम करबे, इनके भैया ड्यूटी करिहें। ए बिट्टी, जा तैयार हुआ, फिर हम सब कपड़ा लत्ता धइ ली, शाम के 6 बजे के ट्रेन यहाँ निकले के बा। ए भौजी, हम जात ही तैयार हुए। ए जी, सुनता हाँ, काल से बिट्टी चली गई, घरा का जनी कैसे बम मरत बाय। जान पड़त बा घर में केहू हइये नाई ना, ऐसे लागत बाटे। बिट्टी रहत रही त केतना घर अच्छा लागत रहा। हाँ यार, नहीं के, लेकिन काव कीन जाए, अब बिट्टी के एतना मया आवा जाए, तो हियाँ बिट्टी पढ़ लिख ना पइहें। बम्बई में अच्छा अच्छा स्कूल हैं, अच्छा अच्छा कॉलेज हैं, हुआँ छोटकू नाव लिखाए दइहें। अब बढ़िया बिट्टी पढ़िहें लिखिहें, पढ़ लिख के तेज होइ जइहें सब काहे मा। हाँ यार, नहीं के तू सही है कहत बाटे। बिट्टी के भविष्य के बारे में सोचे के बा। इतना माया मोहब्बत करा जाए तो बिट्टी पढ़ ना पइहें, जानता है जी। लेकिन का करी, याद तो बड़ी आवती है हमें। आज पता नहीं काहे बहुत याद आवती है बिट्टी के, लेकिन चला जाए दिया, कौनो बात नहीं ना। छोटकी लगे फोन कइके मैं पूछब, तब बताए हाल चाल कैसी है बिट्टी, कैसे नाई ना। हाँ, हाँ, काहे नहीं, पूछ लियो छोटकी से फोन कइके। ओहो, हमरे भौजी के कमरा बड़ा सुंदर है, केतना फैलहर बाय, केतना नीक लागत बाय। अबे तो मेहररुआ चली आवत ही परदेस, तो जाइन का नाई मन कहते। हियाँ गर्दा माटी लागे के रहबे नहीं करते, तो काव जाए के मन कहे। बढ़िया चिकने चिकने बना लिए, खा लिए, चुपाई मारे बैठी रहे। हमहू अपने छोटकी भौजी के साथे चली आएन, यही बहाना परदेस देख लीत है, नहीं तो परदेस के कहे, वही गाँव में रह जाइत गोरू बछरू चरावे में, है नाही तो परदेस में आए के कम से कम जाब डिग्री कॉलेज में पढ़ाई करबे, अब बढ़िया परदेस के हवा लेबे, 2-4 साल में तैसे अंग्रेज के तीन बन जाबे। हाँ, हाँ, काहे ना, छोटकी भौजी के सथवा तो आई नहीं, हाँ, छोटकी भौजी खाए। लेकिन चल के चौका बर्तन कई के खाना बनावा। हियाँ तुहे नौकरानी नाय लागी है, तुहे बनाए बनाए चार टेम पे लाई है, समझियो कि नाय? का कहती है भौजी? बड़की भौजी तो हमसे एक गिलास पानी ना भरावत रही, और तू कहती है चला खाना बनावा। हम खाना बनावे ना आई है छोटकी भौजी, हमार नाम लिखावा, हम पढ़े जाबे। तू बड़की भौजी से का कह के लाई हो? कहू कि जौन है, आई जात है बिट्टी कहुआ, बढ़िया स्कूल में दाखिला करा दिया, पढ़िए, पढ़ लिख के किंचा तेज होई जइहें। और तू कहती है चला खाना बनावा, बर्तन चौका करा, ई कवन बात है भौजी? ई तो हमारे साथे नाइंसाफी होती है। हाँ, इतनी मोट कमाई हमरे मनसेधू खाइए बाटे ना, जौन तुसे दबदार उल्टू आउब। चली, तुम्हें बनाए बनाए खवाए खवाए पठाई स्कूल, आ हम चली घर भर दिन भर टहल करी, हैं? आ सारी रुपया तोरे वही पढ़ाई के फीसिन में चली जाए, तो बाकी और आगे खर्चा कहाँ से देखी जाए? हम पढ़ाऊ बढ़ाऊ ना, आई बाटू, चुपाई मार के चल के टहल करा, बर्तन चौका करा, घर का कार करा, बनावा खवावा, जानियो? पढ़ाई लिखाई सपना छोड़ दिया, एका जान लिहो। ठीक है ये भौजी, लेकिन तू हमका बोला ना, हम जात ही खाना बना डारब, बर्तनो मांज डारब, कुल टहल कई डारब, लेकिन हम यस ना जानन कि तू हमरे साथे यस करबू ये भौजी, नहीं तो हम हियाँ आई त ना, चाहे जवन होई जात है। जानती है भौजी, हमार बड़किन भौजी बढ़िया रही, एक ठी चिम्मच ताहत ना धोआवत रही हमसे। हाँ, त अपने बड़की भौजी के लाडली रहू ना, त हुआँ बने के परे लाडली। हियाँ तुहे लाडली बना के हम ना राख पाउब, समझू कि नाय? ई शहर हुए, ई देहात ना हुए। जान गऊ, हियाँ करबू तबे खाए के पउबू, यस ना पउबू। यका जान लिहू। चल के कार करा, ओके बाद खाना। समझू? जात ही ए भौजी, जात ही, जल्दी जल्दी हम टहल कइ के सब निपटाए देबे। आई करम जली सत्यानाशिन। चली किंचा बैठ के आराम कइली, तब तक खाना वाना बना के धरे रहे, वही लागे चली खाई। हाँ, नाही तो। और एक ठी तनिका रील बना ली जल्दी से, तो वही लागे चली चाय वाय पी, तब तक बनाए रही। नथिया गिर गई नहरी मा, झुलनिया बांसवारी मा, झुलनिया बांसवारी मा, सारी देहिया गल गई मोरी बलम के अकवारी मा। नथिया गिर गई नहरी मा, झुलनिया बांसवारी मा, झुलनिया बांसवारी मा, सारी देहिया गल गई मोरी बलम के अकवारी मा, सारी देहिया गल गई मोरी बलम के अकवारी मा। पाँव कई पैजनिया गिर गए, कामर कई करधनिया हो। पाँव कई पैजनिया गिर गए, कामर कई करधनिया। नाकिया कई नथिया गिर गए, बालम की अकवारी मा। नाकिया कई नथिया गिर गए, बलमू के अकवारी मा। नथिया गिर गई नहरी मा, झुलनिया बांसवारी मा, झुलनिया बांसवारी मा, सारी देहिया गल गई मोर बलम की अकवारी मा। अरे जेठनिया फोन करती हैं, पता नहीं का करे ताई, लावा बतलाए ली तो। हेलो, हाँ दीदी, हाँ हाँ दीदी, ठीक यही। हाँ दीदी, सब हाल चाल बढ़िया बा। बिट्टी? हाँ दीदी, बिट्टी के नाव लिखा देन बढ़िया स्कूल में। गई पढ़े, बनाए खवाए उनका पठाए देन स्कूल। हमहू बैठी रहेने, खाए वाए के किंचा आराम करत रहेने। दीदी, तू कौनो टेंशन ना लिया, बिट्टी का कौनो चीज के दुख नाय नहीं है। एक टाइम उनकी ता 1 लीटर दूध ली सबेरे सबेरे, आ जौन है सबेरे सबेरे 1 लीटर, एक गिलास दूध पियाए के तो स्कूल पठाई थी। आ दुई पाँच ठो बादाम भी दी थी, बढ़िया दूध बादाम पी लिया थी, बादाम खाए लिया थी, तो स्कूल जा थी। कौनो चीज के टेंशन ना लिहु दीदी, बिट्टी तू का हंसाबे ना भाई जब से आई, और तू बिट्टी के याद में का जानी काहे बार बार फोन करत हू। ठीक है दीदी, रखा फिर आए। चली भाई, मैं बड़ी टहल करे के बाय कैली नहीं, अब बिट्टी आई है फिर तो उनके साथे कुछ देरी लपटिया के परत, का करी, आवत ही तो खाना दिया, कपड़ा निकारा, हे ई करा, होई करा, दुनियन काम में काम रहत है। शुक्र मना जेठनियो हमरे जानी ना, मुला मौके का फायदा खूब बढ़िया उठावे में मजा आवत बाय, है नहीं तो बहुत चालाकी से पठाई दीही। चला, कार करे नाय परत बा, बना बनावा खाई, टांग फैलाए के सोई। हाँ, अपन बनावे आई बाटी, काम का बना के लाऊ हम, यहाँ पढ़ाउब लिखाउब, तनी रुपया हमरे फालतू बाय। का हो हे, सरोज ना देखाती हैं, कहाँ चली गई? ए, वो नहीं तो हमहू हेरित है, सरोज का तोहरे बड़ी लाडली बहिन रही, सुबेरे से देखात नाहीं ना, कहाँ गायब भए बाटी। तो ऐसे लागत बा कौनो का लइके उ भागी गए, बस और कुछ ना। ए यार, नहीं के हमहू का वैसे लागत बा कि कौनो का लइके भागी गए। अब भैया भौजी पूछिए तो काव बतावा जी, कवन जवाब दीन जी? वही तो दुई जने हमार तोहर बतिया मनबो त नाय करती कि काव करत बा सरोजवा। ऐसा ना मनी है, हमरे लगे आइडिया बा, हम तो यकीन दिलाउब उनका कि काव किही ही। हम बता दिया, पढ़े जात रही, पढ़त पढ़त वहीं हेर ली केहू का, अपन चुप्पे फरार होई गई। कवन दिक्कत ये है? हम चला गई तो जाए दिया, छुट्टी मिली खर्चा बर्चा से, सब काहो से, है नहीं तो इसे तोहार दुपुर दुपुर करत है, किंचा भरी बाती के ताई। हम ना डराई जानता है, तोहरी ना डरपकनी नाय ना, जवन कहे खोए मुँहे पर कह दी थी, पीठ पीछे नाय कही त। चला खाना निकारी, दू जने खावा जाए, जे गवा ओकर टेंशन छोड़ा, बात खत्म करा। आज उनके अंदर उ होत है ना, इज्जत नाक लिहाज, तो यहीं परी रहती, कहूँ जाती ना। लेकिन कहीं हुई टहल करे के पड़ती है, लाओ चुप्पे मारी जाई सड़क हियाँ से। तो कबो फिर अगर सोची आवे का, तो हियाँ उनका टांग न धरे दियबे, उनका लात न दुआरे पर धरे दियबे, न भगा देन कुकुरे के से दूरिया, तो कहीं का कहत रही छोटका। आउ बताई यार, नहीं के ठहर गई हमार बहिन, नहीं तो यनके हम अब्बे खलरिया आज उधियर दीत। हम तो जनता यही जकरे गए बाटी ये भाग के, हमें एकदम पता बाय। ये भौजी, भौजी, ई का हम अपनी अखिया से देखित है? ई बिट्टी यही हमारे आई गई। सही का हम सपन अपन देखित है? हाँ यार, ई बिट्टी न यहीं आई गई। अब काहे बहुत रोए हुए बाटी बिट्टी? अरे हमारे भौजी, अरे हमारे भौजी। ए बिट्टी, काहे के रोवतिया बच्ची? या हमार बच्चा, का भा बिटिया? तू तो हमार बिटिया हू, तू तो हमारे दिल का करेजा हू। का भवा बच्ची? आज कौरवा से बिटिया तोहार बड़ी याद आवत रही बच्चा। का भवा, काहे रोवतिया? आखिर बताऊ तो, कैसे अकेले चली आयु? अरे भौजी, का बताई, छोटकी भौजी हियाँ त लइके गई हमका, कहीं चलो हम तोहार दाखिला कराए देबै बढ़िया स्कूल में, पढ़ियो लिखियो। हुआँ लइके गई भौजी, हमका मार मार टहल करवावे हमसे, हमका नौकरानी बनाए के राखत रही। हम कैसे न कैसे कइके भौजी इतना दिन ले रहेन, बहुत सर से पानी ऊपर चला गया तो होई गए, तो हम अपन जान बचाए के भाग आएन ये भौजी। हमका जूठ कूठ खवावे, चार रोज के बासी खाना गंधात रहे, ओमा किया बिलबिलात रहे। हे भगवान, इनका छोटका के अपनी हिम्मत, ये घुंघुट्टा हो जौन बाटी नाटो, अब तो सर से पानी एकदम ऊपर चला गा। अब इनके हम बताओ, चिंता न करें, ये बिटिया तू भले चली आयो, यही के ताई हमारे आज कऊ रोज से जियरा नाय लागत बाय। कहत ही इनसे, ए जी हमार बिट्टी का जनी कैसी है कैसे नहीं, हमार जियरा वनही में लाग है। देखत ह तबियत हमार बच्ची मुरझाइन गई एकदम, दुबराई गई। ई जौन घुंघुटाही बा नटुई, ई हमारी बच्ची का खाना ना देत रही, बासी तेवासी खवावत रही। हाँ ही रे दैया। यार नहीं के, हम तो जनता ही ना आए रहन, छोटके के मेहररुआ एतनी सातिर निक से। बतावा हमरे बहिन का एतना सताइस हरामजादी, यका त हमें छोड़ब ना चाही जौन होई जाए। यका हम जतना जतना हमरी बहिन के साथे गत के बा, वतना वतना के ना गत के हम, तो हमारा नाव बनवारी ना है। पूरा बदला लियब चुन चुन के। सुनता है, बिहान ले चल के बिट्टी का नाव लिखावा, कहूँ पढ़ाई लिखाई। इतना दिन होई गा हरामजादी ले जाए के बैठाए रही। हमारी बच्ची का ना कहूँ नाव लिखाइस, ना कहूँ गाँव लिखाइस। बिट्टी, अब तू टेंशन न लिया, हमरे लगे आइ गे बाटू। अब तू बेफिकर होई के जा पढ़ा लिखा, जवन मन कहे तवन करा। बच्ची, तुहे हमरे लगे कौनो चीज के रोक नाइन। चाहे जहाँ जतना मन कहे वतना पढ़ा, जतना मन कहे वतना लिखा, जस मन कहे वस रहा। हमरे लगे कौनो चीज के रोक टोक नाइन ये बिटिया। तू अब टेंशन छोड़ दिए एकदम। पढ़ लिख के कुछ बन जा, हम इहे सोचित है तुहे, अपने पैर पे खड़ी होई जा, रुपया जवन लागे तवन लागे। ठीक है या भौजी, जब तू कहत या हम पढ़ लिख के कुछ बन जाई ना, तो ये भौजी हम जरूर कुछ बनब। हम तोहार सपना पूरा करबे, तोहार नाम रोशन करबे। ये भौजी तू चिंता ना करा। ठीक, चलो तोहार नाम लिखाई तो बिहान से कॉपी किताब ला दी, पढ़े लिखे जा तू, घरे बैठे के ना, ना जा। हाँ, काहे नहीं, बच्ची के हमरे लइ जा बिहान नाम लिखावा, बहुत जल्दी। 5 साल बाद। या मलकिनिया, मलकिनिया, अब भैया भौजी पूछिए बिट्टी का, तो काव बतावा जाई रे? ए यार, तू चलबा, टेंशन ना लिया, हम बहाना सब हेर के बैठी यही, तू परेशान ना हुआ। अबे बता देबे, दीदी सब समझ जइहैं। हाँ, सही है कहती हैं। अच्छा, तो बहुत बढ़िया सोच के बैठी है तू। तोहरेन के से मेहरारू सबका मिले, सबका कल्याण होई जाए। बहुत बढ़िया। हाँ तो चला, खुसुर फुसुर ना बतला, नहीं देख जइहैं दीदी ना, तब कहिहैं का जानी का दोनों जने खुसुर फुसुर करत हैं। अरे भैया, अरे भैया, जय राम। जय राम छोटे, जय राम। और हाल चाल सब भले है? नमस्ते दीदी। नमस्ते छोटकी, नमस्ते। दीदी भले रहू, हाल चाल सब ठीक है? हाँ हाँ छोटकी, एकदम हाल चाल सब बढ़िया बाय, भले ही हम। अब बिट्टी के ना लाई हमरे, आ छोटकी ना देखाती हैं। 4-5 साल होइ गए देखे, यही जान लिया उनका देखे बिना बिट्टी का हमारे आँखी तरस जाती है। अब तू दू परानी चला आया, लाया नहीं। अरे दीदी, जनती नहीं यहाँ बिट्टी की अस मन लाग गा बाय हुआँ कि हम तुमसे काव बताई। हम कहन बच्ची, चला आओ चली गाँव घूमी आवा जाए का दो रोज। कहीं नहीं भाभी तू जा, हम यहीं रहबे। हम कहन ठीक है तू रहा। अरे दीदी, टेंशन न लिया, पढ़त लिखत ही हैं, उनका नाम लिखा दे, पढ़त ही हैं, कौनो चीज के टेंशन न लिया, ठीक ही है बिट्टी। अच्छा, अच्छा, बिट्टी ठीक ही है, हाल चाल सब बढ़िया बा। चला भले चाही। तो कैसे आऊ भवा दोनों जने के? आए, आए छोटकी? दीदी, बुरा न माना तो कही। नहीं, बुरा कौनी चीज के छोटकी? काहे के बुरा मानब? कहा? का कहा चाहती है? बताई दीदी ना, तीन जने का खर्चा बहुत पड़ जाती है, खाना खुराकी का। हम ही बिट्टी हैं, अया यहाँ तीन तीन जने का यही शहर में जनतिन यहाँ हर एक चीज मोले लिए का। तो या दीदी, बुरा न मनतू तो दुई बोरिया चाउर दे देतू और दुई बोरिया तीन गोहूँ दे देतू, कुछ न कुछ दिन तो नाघिन जाते। आ दीदी, बिट्टी के बिना भाते के पेट ना भरत, जानत हूँ। उनका भाते चाही, रोटी एक्को टेम नाई छूती। बहुत झूठ बोली, बहुत। वो छोटका, वो छोटकऊ, अबहीं तक का तुमका हम आपन छोट बहिन मानत रहेन, छोटकऊ का आपन छोट बेटवा के समान सम्मान दियत रहेन, लेकिन तू तो दू जने एकदम से पानी सर से ऊपर चढ़ाए देहा। बहुत ज्यादा आज हमार खपड़ी गरम है, ऐसे आज तुम्हें दू परानी का बोली कहे हम। छोट भरे के बिटिया की ताई हम इतना दिन बीत गए, एक्को ठी लड़का बच्चा ना पैदा केहन। बतावा ले, तू वह बिटिया का लई जाए के दुइनो परानी अतनी गति के हुआ, तौरे बतावती है आई के हिया कि जौन है चाउर दे दिया, गोहूँ दे दिया दुई बोरिया, तीन तीन जने का खुराकी आती हो तू हो। ई बिट्टी का लई गए हो तू नौकरानी बनावे, एक गिलास हम ना धोवत रहन, धोआवत रहन वसे, एक ठी चिम्मच तहत ना धोआवत रहने, और तू लई गए रहे हुआ नौकरानी बनावे, तू नौकरानी बनावे लइके गए रहू। आज जौने ओहदा पहुँचाए दे रही, देखत रहा ऐसे, तू हमका चूतिया बनाए दिहू। ई का कहती है दीदी? बिट्टी तोहरे घरे आई बाटी? कैसे? ऐसे तहार सहुरवा रहा, वैसे बिट्टी चली आई ही। भूरत भटकत रोत गावत, और कैसे चली आई? ई तो कहा घरे के चली आई। हमार बिट्टी हमका मिल गई, नहीं तुहार दू जने तो जवन हाल करित करे की नहीं, एका जान ले हो। भौजी, हम तो बिट्टी के नाव आव लिखाए रहन, पढ़े जात रही ही, झूठ ना बोलित है। आ चुप, मेहरारू झूठ बोले तो बोले, तोर तो सग बहिन रही रे, तहु झूठ बोलबी? एक इंदिर के पैदा, तो अपनी बहिन का ना भैंस, तो किया का हुआ बीते कि तुम तो ओका एक खून का रिश्ता बाटे। मेहरी का मुँह देख ले, छिन्नी काटो, तो बहिनी का प्यार मोहब्बत तू भुलाई गया हो। एतना तोहरे मेहरारू के प्यार तोहरे लौकत रहा, बहिन का ना जान परा तुम्हें का करती है मेहरारू तोहर बहिन के साथे। जुहै बहिन हमरे साथे रहि के, भाग के आइ के हमरे साथे रहि के पढ़ाई लिखाई देन, IFC collector बन गए। तोहरे घरे काव बनी? नौकरानी बनाए के राखे रहो, हैं? चौका बर्तन करावत रहो, तोका चौका बर्तन करावे के हम पठाए रहन। अरे चौका बर्तन करावे के रहा, हम अपने घरे न कराइत। ए बिट्टी, बिट्टी रे, तनिका हियाँ आ त बहिनी। तैया भौजी, तनिका रुक जा, अथी फाइल तैयार करत ही। का बा भौजी, काहे के बलाई हो? ए बिट्टी, तुहका हम यही ता बलाएने, जवन तुहका नौकरनिया बनाए के राखे रही, वही आई बाटी तोहरी ता चाउर गोहूँ लई जाए, सब खाए लेत रहू, बचत नाय रहा। उहे हम कहन देखाए दीत, जवन नौकरानी बनाए के राखे रही, वही आज तू काव बनी गयू, काव से काव तुहे हियाँ बनाए देहन हम लाई के। हे भौजी, हमें माफ कर दिया भौजी, जवन भवा तवन भवा। ई हरामजदनी की वजह से हमार बुद्धि भ्रष्ट भई रही, यह सब कराइस, यही हमरे घर में बिगाड़ करवाइस, यही की जाति हम अपने महतारी बाप से रच्चौ प्यार नाय केहेन कबो जिंदगी मा। ए दीदी, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई दीदी। आज के बाद ऐसी गलती हम कबो न करबै। ये दीदी, जवन होइ गा तवन होइ गा, अब तू हमें माफ कइ दिया मोर दीदी। छोटकी, ई माफी हमसे ना मांग, ई माफी मांग है बिटिया से, जेकरे ऊपर इतना तै जुलुम किहिस, अत्याचार किहिस, नौकरानी बनाए के राखे रहत रहिस ना, बासी तवासी खाना खवावत रहिस लई जाए के। यही से मांग माफी, हमसे ना मांग तै। ये बिट्टी, हमें माफ कइ दे बच्ची, हम तोसे हाथ जोड़ के मिनती करत ही, आज के बाद हम कब्बो ऐस करम न करबे, हमें माफ कइ दे बिट्टी। छोटकी भौजी, हम तो तुहें माफ तब करब जब हमार बड़के भैया भौजी माफ करिहैं, और ओके पहिले हम तुहें माफ न करबे। या भौजी, हमरे साथे तू हमका बहुत दुख देहे बाटू, थुअर नाय। हम तो तोहरे लगे गएन आपन समझ के, लेकिन तू तो हमरे साथे ऐसे व्यवहार किहू, दुश्मने भी नाय नाय किहू। कि दुश्मन जैसे समझी, दुश्मने से बेहद हमरे साथे तू व्यवहार किहू। हमार बड़की भौजी, हमार बड़के भैया, हमरिन ताई सारी जिंदगी वैसे रहि गई, लड़िका नाय पैदा किही। त या भौजी, हम जैसे हमार भौजी, बड़की हमार भौजी सारा रुपया पैसा धन दौलत हमरे पीछे लगाए दिही, वैसे हम अपने बड़की भौजी के ताई हर एक कण कण पे खड़ी यही। हम अपनी भौजी कौनो चीज के से दिक्कत ना होए देबे। माफी तो हमरे भौजी से मांगा तू, हमसे का माफ मांगती है? जो हमार भौजी माफ कइ दइहें, तो हमहू तुहें माफ कइ देबे। या बहिनी, बहुत बड़ी गलती कइ डाए रे बहिनिया, हमका माफ कइ दे रे बच्ची। यही कुलच्छनिया के वजह से चाहे जवन होइ जाए, यही के वजह से, यही के सिखाए से, यही वथु से हम दिमकवा हमार बुद्धिया भ्रष्ट होइ गए ही। ए बिट्टी, हमका माफ कइ दे बच्ची, माफ कइ दिया। ये दीदी, तू माफ कइ दिया हमका। चला, रोए धोए काम न चले अब। अब तो हम अपनी बिट्टी का पढ़ाई लिखाई के आई अफसर बनाइन देहन। अब कौन चीज के इनका टेंशन ही है? अब तो अपने पैर पर खड़ी होइ गई। ए भौजी, जैसे तू हमका पढ़ाई लिखाई के स्थिति पहुँचाए बाटू, वैसे हम कही थी, हे भौजी, तोरे लड़िका बच्चा नाय न ना, तो हमहू शपथ लीत है आज कि तोहरे हर एक दुख, हर एक सुख पर हम तोहरे साथे ही, ए भौजी, हम कहूँ न जाब तुहका छोड़ के। हाँ तो भैया बहिनी हरो, ये वीडियो से आप सबको मजा कितनी आई और आप सबका सीख का मिली, कमेंट करके जरूर बताओ जो। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवा होए तो लाइक कर दीजिए, सब्सक्राइब कर दीजिए, शेयर करब ना भूलत जाओ। अब मिलब हम कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।